आप सभी के हम दिखावे चाहत हई और हमरे वीडियो में आप सबके दिखावे के यह प्रयास बाटे कि गेहूं की खेती आप सबके देख सकत हैं कि कैसे भय बाटे है। और जब गेहूं बोई गए, ओकरे बाद से ई गेहूं कैसे कितना बड़ा होइ गया है। और नीचे देखें आप कैसे एकर बिया होता और एकर पेड़ कितना नीचे से एकदम लच्छेदार, एकदम चारों ओर से फैले बा। पिछली दाएं तो गेहूं बड़ा नुकसान भरा, लेकिन अब की थोड़ा सा बचाव बा कि एकरे बीचे में हम बोए बाटी ये पीला वाला सरसों, तो साइड साइड से, मतलब किनारे किनारे सरसों छीट दिया गया रहा, ताकि सरसों जौन है अब की थोड़ा बहुत पीला वाला भी हो जाए। और लगभग कुल खेते में आप देख सकत हैं, इहू में ऐसे छींटा गवा बा, ताकि जौन एक आध 2 किलो मिले को मिल जाए। और सरसों देखत हैं कितना बढ़िया फुलाना बाटे, ये पीला वाला सरसों देखे में बड़ा अच्छा लागत बा। और कुछ खेतों में तो ऐसन होइ रहा कि बहुत गझिन होइ रहा, जैसे सामने वाला खेत बाटे, ओका दिखावे का आपके प्रयास करते ही हम। तो सामने वाले खेत में इतना गझिन होइ रहा कि जान लें कि आप देख सकत हैं या देखें, बहुत साफ ना दिखात बा, लेकिन आप यही से समझ जाएं कि कितना साफ ना आइबे। तो इहू मजे के नुकसान होइ रहा, लेकिन तबो मजे के बची गया बा। पीला सरसों होई के नाते एका थोड़ा सा रखवाली भी करब जरूरी बा, कि ताकि थोड़ा सा बचाव होइ जाए। और कोशिश ये रहा था कि अच्छे से खेती के विस्तार होए, ताकि कुछ मिले तबे किसान लोग कुछ आगे बढ़ पाइए, नाहीं तो इम खाली खाए हगई भरे के होए तो मनई का करे, कैसे जिए? तो हमेशा अच्छा करे के कोशिश कई जात है, लेकिन भगवान की माया ऐसन होत है, कृपा ऐसन होत है कि कुल पार हो चला जात बा, कुछ पता नाहीं लागत बा। अबही फिलहाल तो बढ़िया बा, और अब की खेती में कोनो कमी ना आई बाटे है, सब अच्छे से होइ जात बा। अब अगली दाईं की खेती देखा जाए कैसे करे बा, कैसे ना। और अबे जहाँ तक आप सबके निगाह पहुँचत हो, एकदम हरियाली हरियाली, और अब की मजे के नुकसान होए से भी बचाव बा। तो हमार इहे देखावे प्रयास रहा आप सभी के कि खेते में सरसों फुलान बा बढ़िया फर्स्ट क्लास। और एक तरफ काली वाली सरसों बा, वो लगभग फूल के तैयार बा, और ओकर फूल अब जौन है झरे चालू हो जाला बा। और जब झरे चालू हो जाए, धीरे धीरे सुखाए चालू हो जाए, तब वो काटे लायक हो जाए। तो अबे फिलहाल इतना ही आप सबके देखावे के प्रयास। और धीरे धीरे दूसरा पानी खेते में दे के समय आई है। सरसों देख सकत है ना आप सब, कितना बढ़िया सरसों बा। और यार देखें, आप सबको देखे में बहुत अच्छा लागत होई कि सरसों खेती कैसे होत गाँव में। और ये एक ठी कुदरत के करिश्मा है कि पीला पीला सरसों कितना अच्छा लागत देखे में।